ओ चेला, नजर मारा यार, यहर वहर एको आदमी अउते नाहीं ने यार। आदमी तो अउबे करे। तो फिर? तो यहर वहर तो नजर मारत ही। एक ठी तो बा देखात है, मूड़ी उठावत है, देखत ही, वा लेके भैंस आवत बा। आँखी से देखत है? आँखी से देखत ही हो। देखा तो। एक ठी मुर्रा भैंस एकदम देखात बा, लेके आवत। तो हम भैंस तू का देखे कहत ही? अरे यार, शुरुआत के जान वही से होइ जाए भैया। लवांग तूरत, अब मार कस्टमर अइहैं। ठीक है बाबा, लवंगिया तूर देत ही, अब्बे मार कस्टमर पेल बैठे हैं, हमहू तुहूँ छुट्टी न मिले। ठीक है, ठीक, तूरा। हाँ, तूर देहन लवांग। इनका हम एक हफ्ता दवाई करावत ही, ये पगलाए गए हैं। इनका लइ चला कहूँ देखाई, अब बिना देखाए अबे ठीक न होइहैं, दवाई काम नान करत। अरे पकड़ भैया, पकड़, हाँ, पकड़, पकड़। पकड़। ये तो बहुत पगलाए गा बा भैया। हाँ, इनका कहाँ ले जाता है? ले चलते ही बरेठा ओझा के लगे। ले चला भैया पकड़ के इनका। लेके चला तो बरेठा ओझा के लगे। हाँ, ये भैया, ये बताओ। हाँ दादा। बरेठा ओझा कुछ मतलब काम करत है कि नाहीं करते? वो देखाए हुए काम होए कि नाहीं? बहुत काम करत है दादा, बहुत काम। नाम और है। हाँ, उनके सच सच भवानी आवत है। अच्छा, अच्छा भैया। हाँ, बरेठा ओझा ले चल भैया। के हुए। ले चला भैया। हाँ। कुछ अगरबत्ती वत्ती हियाँ सुलगउबे के रहा है, उहे एकदम वही चेलाइन के पीछे भुलान है। अगरबत्ती सुलगाए दी? और का? खोसा? अगरबत्ती तो हम खोसा? खोसबे करब भाई, अगरबत्ती तो हम खोसबे करब। ए, हमका कहत ही खोसे का कि हुआँ खोसे कहत ही? ए, नेनुआ पे। और का, नेनुआ देवता खुश करा। तो बहुत करियर चीज बा भैया, गड़तै ना। गिरा दे भैया ये। छोड़ दे हमका। अरे, बैठ। बैठा, पकड़े हम। छोड़ दे हमका। हाँ दादा, हम पकड़े। ना पावे। शांति। छोड़ दे ना, हम पेटीकोट फाड़ दे, बात केहू का। का भा दादा इनका? अरे भैया, अरे राम हो, ई पगलाइ गा है भैया, एक हफ्ता से। मान के दवाई कइ देन, एको काम ना करती है। और सुने नहीं गई मुझे, एक बरेठा देखे वाले यहाँ बहुत गुनिया है भाई, उहे दौड़ावत ही भैया। इनका देखा तो हमार का नाम बा, कहाँ से आया? ई नतिवा हमार पगलाए के बा। सुल्तानपुर से। आई दादा। सुल्तानपुर से? हाँ। जय हो नेनुआ देवता की। अब तरोई महाराज, इनका देखा तो सुल्तानपुर से रास्ता से कहाँ से आए हैं, घर देख। घरे से बहरे देख लिया महाराज। शांति, शांति। कब से परेशान है? यार, ये एक हफ्ता से 10 रोज है भैया। तो बहुत अरे, हम बहुत दवाई कइ देन, तो काम ना करती है। बाबा। हाँ, चेला। अरे यार, दुखियारा के आए बा, एका यस देख ले, ठिकाइ जाए। कह दी, बहुत परेशानी है इनके ऊपर। अरे, यही ताई हैं? कौन परेशानी बा बाबा इनके? अरे, वो बरम लागा है। बरम? हाँ। अरे, वो दे के डंडवा डाल दे, कह दे, भागे साथ बरम। अबे साले। जय हो नेनुआ महाराज की। महाराज, इनका एकदम गर्दा गर्दा छूट जाए, उड़ जाए एकदम, कौनो कहानी न रह जाए इनके ऊपर। पुछिया टाइट दे दे महाराज। अच्छा। जो हम बहुत देखे हई। हमार इंसल्टी। पकड़ फुलवा तो, तोरे ऐसे से डाइन और कंटाइन का लइ जाए के हम बनारस में तो छोड़िन देहेन, तू हमसे जिन रहबू? तू हमार कुछ नहीं कर सकता, तोरे ऐसा जो है सड़ुआइन खून पी जाई हम। देख चेलवा तो मार मुँह दुई लवांग तो ठंडा पड़ जाए। अरे इनका इतनी बड़ी हैसियत बाटे कि बाबा कितना बड़ा चैलेंज दे देता है हो। हमका चैलेंज देता, मार दे गर्दा गर्दा उड़ जाए तोहार अब्बा। तो बाबा अपने सबका इंसल्टी होती है। हैं? देखा, कायदे से नहीं, ना भंडवा उठाए, अबे पुछिया पकड़ के घुसे नहीं जाए वहाँ। कौन गाँव बा? कौन हमार गाँव? गाँव है पंडोहीपुर। ए, जय हो। जा महाराज, पंडोहीपुर गाँव में नालिश गई जा, सरपते कहीं जा, हमें कर दी जा, जाए के डी पर से उखाड़ के लेके आवा। जय हो, जय हो माई। भाई शांत ना बे, चेला। हाँ बाबा, अरे देखा पहुँचेन कि ना यार? लावत ही अपन बड़ा करेजा, ओझा के लावत ही करेजा, अपने करेजा भगवान का। जय हो करेजा भगवान। हमने फाट। मुँह तो कुछ बनवा तो है हो कुछ। अरे हम इनको मारो बब्बा, इनको हम गाँव से निकल जाएंगे। हमको कमजोर समझे हैं, हाँ? हाँ? अरे हम इनका मारब अब्बे, हमरे ऊपर। बाबा पीछे रहना, हम पीछे नहीं, हम आगे अब ज्यादा हो। मारब इनका, हम गधा हो जाइए। हमका कमजोर समझे, हाँ? अरे अब आइ गा है अच्छी जगह पे, कुछ मान लिया, ठीक कइ दिया है का लड़कवा हमरे। हम छोड़ब ना इनका। अरे ना। कैसे ना छोड़बू? हमसे बढ़ के है, हमारा तो डीह उखरिया है। छोड़ के ना जाबू। का करे, ब्लाउज लेके भाग रही। अरे तो हम मार दे तो छींटा छींटा हो जाबा। इनसे पूछा का करे, ब्लाउज लेके भाग रही है मेरे घर से। बाबा, ये काव काव बकत है? ब्लाउज लेके भाग रहे हैं। मार चेलवा तो, पाँच लवांग फेंक इकट्ठा तो, इनके हम मारी दी। हाँ। कांच निकल जाए इनके। दूध का दूध, पानी का पानी हिगार दिया महाराज। हाँ। हमहू देख ली महाराज को। हाँ, देख अपने। अरे जल बान्हेउ, जलंधर बान्हेउ, आकाश बान्हेउ, 36 कोट के देवता बान्हेउ, सारा देवता बांध के ने इनके ऊपर छोड़ देते हैं महाराज। जे के हुआ महाराज, बहुत जल्दी इनका खींच के इनके अंदर से निकाल के बाहर करा। ये सब अपने गांव जाएं, आराम से रहें। ये बतावा, के हा तू? के हो तू? हाँ, पहले नाम बतावा, के है, कहाँ से कैसे पायो, काहे के का पकड़ियो? हम फूलकली हई। फूलकली है तो इनका का करे पकड़े हा? हम का करे पकड़े हई? हाँ, मर्दाना ही तो काहे पकड़ियो? हमार जौन बा ना, हाँ। ब्लाउज फाट गया रहा। हाँ। हम जात रहे न, इनके घरे के लगे ब्लाउज फैलावा रहा। वो इनका ब्लाउज हम देखेन, हमका नीक लाग, हम उठा लाएन। जौन चीज तुमका नीक लागे, सबका उठा ले जाबू। हाँ। का करब? हाँ। इनका हम चेहरा बहुत नीक लागत रहा, लिपस्टिक लगा रहे इनके घरे मनई। अच्छा। हाँ। वह देख के तू लोभ गए हो? हाँ। तो जाबा कैसे? हम काहे जाब अबहिन, एक ब्लाउज और लेब। अरे काव चाहत यहाँ, एका बतावा, कैसे जाबू, एका बतावा। एका छोड़बो कैसे? छोड़बो कैसे? जबान काटे के पड़ी है। हमका अस्तरदार ब्लाउज दे दे। अस्तरदार ब्लाउज? तुमका अस्तरदार मिल जाए, लेकिन एका छोड़ दे, एका छोड़ दे, परेशान ना करा। यहू के चार ठे लड़का हैं, अबहीं जल्दी में एक लड़का और पैदा भा है। ये सब कमाए महाराज, बहुत बड़ा कष्ट बा। कमाए के खवाए वाला एक सिंगल आदमी है। यार, हमका कुकरी के दूध पियावा। कुकरी के दूध? अबे साले। कहाँ अब कुकरी के दूध कहाँ से मिले इतना जल्दी? एक इन्हें के लगती रही, वो उन्हों के लागब बंद के बा, देखाए गाय जब रात में लागे। अरे छोड़ दे, छोड़ दे, रात में उठा के पटकब जो निकल जाए तोहार। हाँ बाबा। ये कैसे भागे? एक जबनिया हम काटत है, त देख अपने हिसाब से। हमार जबान काटो, हम तोहार नाक काट ले। अरे तो हमसे बढ़ के बाटू। अरे इनका इतना तगड़ी है हो, ये का बाबा यार। तू देखा, हम जबनिया काटत ही ना। काव काव चाही तुमका, जाइत नहीं, का लेबे? पूछ लेबे काव चाही। हमसे पूछत है? हाँ, और का दूसरे से पूछत ही? हमका एक दर्जन लिपस्टिक चाही। एक दर्जन लिपस्टिक? 1 किलो सेंदूर चाही। और का चाही? आधा किलो फेयर एंड लवली चाही। अच्छा, बहुत शौकीन यहाँ तू। मारब गर्दा गर्दा हो जाए। बहुत शौकीन यहाँ तू। पतियाही मेहंदी चाही 1 किलो। हाँ, आँख मारे के मन से वो चाहत होई। अब्बे मारब हेरा जाबू तू। बाबा देखा, गर्दा गर्दा कर दिया। जल्दी से नहीं। हाँ, कोहरा देखते महाराज, इनका मारे एकदम घर से, घर से एकदम गायब हो जाए, यहाँ दिखाई न पड़े इनको। हाँ, उस पार जा बाबा, लेके जाओ, बच्चे को आराम मिल जाएगा। हाँ, इनका भस्म कइ दा जौन हुआ इनके ऊपर। वो कर दिया मैं, ले जाए के उनका हम बनारस में एकदम बोर देबे। इनका ले जाए जौने जगह बोर द्या ना, कि जौने हुआँ से नहीं ये सांस न ले पाऊँ। हाँ, ये ना, चेला टेंशन मत लो। हाँ। बहुत बड़ा हो जाई। ओए, तू कहत बा हम ना जाबे। अरे, जब इतना हम तुम्हारे साथ तो चूहे खाए ली। जब तुमका हर चीज मिलत बा तो का करे के इतना परेशान करतिया? एक बरवा देर से हमका परेशान करे है, एको लवांग दिया। और बाबा, बाबा, देखा, देखा। हम ऐसे ही चला जाब। नहीं, लवंगिया, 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 लवंगिया। अरे हाँ बाबा, एका तू, अब एका पछाड़ के रहा दे माँ। होई गया, होई गया, एक तो फूल हमका खवाया। शांति, शांति। चेलवा। हाँ बाबा। मारे का सही से कैसे ना जाती है? अरे जइहें कैसे ना? भैया, कंटाई नहीं आए। अरे नहीं आई, कंटाई नहीं आए, तब तो। हमारे आगे अच्छे अच्छे हेराई गए हैं, का वही? इनका हर सामान जौन बा बताए दा बाबा। काव काव लेहे, जौन जौन लेहे। दादा। हाँ भैया। घरे जाया। हाँ। बढ़िया पक्की धार देहा। ठीक, जौन जौन बतौबा तौन तौन हम करब भाई। 10 लोटा पानी पियाया। अच्छा। और नली में के कनई ले आया। ठीक। अबे साले। रत के ले आया। हाँ। और 2 किलो लड्डू ले आया। ठीक। और खवाए दिया इनका। अच्छा। रात के सब अपने आप भाग जाएंगे। अच्छा, अच्छा। हाँ। चलिए। धीरे धीरे जा, धीरे धीरे जा, हर चीज तुमको धीरे धीरे साहब। बस। जाता है, धीरे धीरे, हाँ। आराम। शांत होइए, शांत, आराम। ओझा साहब, बरेठा। हाँ दादा। ये बतावा, इनके देखा है मामला जौन बा, इनके ऊपर हटा कि ना अब? अरे पूरा ढेर मामला हट गया है। पूछ ही कैसे जइहें? ये कैसे जइहें, ये पूछे के बा। कैसे जाबू? कथो से जाबू? साइकिल से जाबू, सवारी से जाबू, कथो से जाबू? ना, जबान काट। हम BMW जाब। बरेती न BMW से जाए लाग। और का? हमें आवे जाए में बहुत दिक्कत होत है। कौन दिक्कत होत है? हम चलत चलत थक जाइत, बहुत दूर तक सफर करे के रहत हमका। अच्छा, और केहू के लागत रहत? तो हाँ। ओकरे बजाय दूसरे को दे दिए, चला जा। दूसर केहू? गए, गए। बाबा। या तो हमका 350 वाली के दारा वाली गाड़ी दे द्या। अबे साले। हम तुका पैदरे भेजब, तू ऐसे गाड़ी घोड़ा जाबू? तुमका पैदरे जाए के बा, BMW और का ट्रेन से ना जाए। ले, भसम होइ गए हो। जा, इनका भसम कर दे बाबा। होइ गए। जा, इनका कल्याण हो जाए बाबा। ए, ए, एकदम छोड़ दे पीछा। शांत। शांत हो महाराज। तोरे सब नाम का करे ले आया हो? लगातार छोड़ दी बाबा इनका। हाँ, हाँ, पकड़। छोड़ दी। हमार कपड़ा के फारी थी? हाँ? पिक्चर दिखावे ला आए तुमका। हमार कपड़ा के फारी थी? अरे भैया, ये कपड़ा के फारी, जब ओका परेतिन फारी से। इनके लगे का करे लेके आया? देखावे सुनावे ला है भैया। केथुआ का? अरे जौन पगलाए गा। हम पगलाए गए? और का, दवाई दरमस कितना कराए, एको आराम नहीं भा, हम कहें देखाई नहीं। तोरे सब पगलाए गा। हाँ, पगलाए गा है। चली यार, जौन है, आज ससुर बर्रा छेद दे भाई। तीन ठे कुकुर का जिया लेन, माई नरक करी साथे यार। ओझाई करा ले के जान, वही से पता ना मार दीस बन के कुछ। बरेठा ओझा कहानी कहाँ चला गया है यार। जय राम भैया, बरेठा ओझा। जय राम, जय राम, जय राम। का हो, तू तो एकदम जैसे गौने के दुल्हा लागत है हो। और का? और? कैसे आया हो भैया? यार, वो तीन ठे कुकुर जिया रहेन, वह समस्या बा यार। तो काव करी भैया, बांध दी कि खोल दी ओका हम? अरे, एकरे ताई ना को कहा ता है भाई। जौन कुकुरिया बियान बा ना, ओका दुहे के ताई आए हैं बलावे। हाँ, देखे? तू हमारे इतनी बड़ी इंसल्टी कर बाबा, इतना बड़ा ओझा होई के हमारे इतनी बड़ी इंसल्टी करता है? तब कुकुर बिलार के कौनो एमन शिकायत लेके आवा है। कहाँ से आया हो? अरे यार, जौन खपड़वा के ऊपर छिनवा ना रखा था इसे, वही पर से आए ही हम। तो बाबा छिनवा बतावता है वो। का तकलीफ है इनका, पहले पूछा। समस्या ही बा ना, हमार जो है तीन ठे कुकुर रही और बच्चा रही ताजा ताजा, वही गारत है, पता ना ससुर कहाँ से हाड़ा मार दीस भाई, देखा फूल ये बात बा। ये देखाओ यार, हमके देखा, ए पर कोनो मेहरारू साया ना बा। खेत में गए रहे का? ये बताओ, खेत में कुकुर लागत भैया, कौन है बरेठा ओझा ही नहीं है? अरे, अब उनके समझ में जौन आवत बा, तौन कहा था, तू सही सही आपन बतावा। वही सरिया में बैठा रहेन हैं, जहाँ बच्चों देहे बा। सरिया मा देखा तू, घर मा ना देखा, दुअरवा पर देखा दीना। तोरे सरिया में परेतिन यहाँ है। परेतिन? सरिया में परेतिन यहाँ है। तब इलाज हथवा फूल गया हमार, का हो? करिया हाड़ा रहा है? नायो रहा, उज्जर का रहा। तो बहुत भयानक है भैया, ओके बहुत बड़ा कार्यक्रम करे के पड़े। ओहो, कौने महीने में तो कुकुर पैदा भया है? सीमेन के रहे यहाँ? सीमन यार, ओकर जो है, दुइये महीने में कराए दे हैं। अब बतावा ले, पाँचे महीने में पैदा होई गए, आज कहाँ से होई? हैं? देख चलवा तो तय। अरे अब तो भाई हम काव देखी बाबा, तुमसे ज्यादा हम कहाँ काव देखी? आ तुहिन मारा जड़िए से नहीं, इनका दूध लागा शुरू हो जाए कि? ये जान ला भाई, बरेठा ओझा, गाँव वाले नहीं खाए बिना परेशान हैं ओके। अबे साले। जा बच्चा, तोहार दूध लागत सही होइ जाए। ठीक है, आया सवेरे पीऊ जाए, नहीं खाई जाए तो, अगर सही होइ गया तो। सही होइ जाए, सही होइ जाए। इनरी के बहुत शौकीन है वहाँ बाबा। चलो बता, दूध लवांग तूर तो काहे ना लागत यहाँ है। लवांग दू ठे तोड़ दी। ए, का जौन है, दुई लवांग तूर देहन, तबो ना माने तैयार है। कहे ब्रह्मवा कहाँ देके चढ़ बैठी सारे कहाँ। अबे साले। का जौन बा, इनके जौन बा। देखबे सही जा, तुम्हें जानकारी मिला एक बार, पेला काट मंगावा कोनो चीज बढ़िया, तगड़ा देवता के ठे। अरे बहुत तगड़ देवता है भैया, वो देवता है ना। झाड़ा, झाड़ा जल्दी, झाड़ा, झाड़ा। तहार जौन बा, जौन बा सुबह शाम लागे, दोपहर लागे, रात 24 घंटा तहार लागे भैया। हाँ। हाँ, देखा, तुमका दुई लवांग हम दे देते हैं। हाँ, हाँ। और एका लइ जाए के हाँ। रात में हाँ। दुइनो लवांग जौन बा, वही जौन बा कुकुरी के नाभि पे चपकाए दिहा। ओकरे बाद हाँ। एक टोटका है और संतरा ले लिया, संतरा। संतरा? वही कहाँ ले जाए के नहीं ना, वही कहाँ वो हमन के यस कह के वही चपकाए दिया ढोड़िया में, नभिया में। हाँ। ओकरे बाद भियान से नहीं इतना दूध दे, इतना दूध दे कि अगर डेयरी पे ले जाबे तो ओकर डेयरी जौन मशीन है ना, वो फट जाए। जय हो कोहड़ा देवता। हाँ। हाँ, इतना बहुत सही बाबा, इतना बढ़िया बात बताए दिया। हाँ। हम जाए तुरंत देखा सारे बिना वस्त्र के भिनौखम करी, रात में करी। बिल्कुल न करा। बतावा का भिनौखम करी, रात में करी? रात में 12 बजे के, हाँ। ठीक है, कह दे, एक काम किया, अगर ये सब सही होइ गए, हाँ। तो 2 बज के 55 मिनट पर इंद्री खाई जाए। अच्छा, इंद्री के इंतजाम? अरे दूध दे, तेरी चापो चाप है, जापे आज तू। ला फिर एक ले जा लवंगिया ना। चल, ठीक है। हर चीज कल्याण हो जाए। जय हो बरेठा बाबा की। तू बता।